माई, ए माई, आज मटकोना के आर या तो पार लगाइन देबे हम। माई, ए माई। का भा बेटवा, आइ गयो खेते से? हाँ माई, आइ गएन खेते से। कहाँ बाटी मोटकी? होई घरा मा कुछ करत होई। का भा बेटवा? अरे माई, मोटकी का तू का करे भेज दिहे रही खेते मा टिफिनिया लइके आए? जे देखे होई, का सोचे होई कि अखिया के नीचे काहे एतना करिया भय बाटे, काहे एकर मुँहा उहा सूजा बाटे, लागत है अंगनुआ मारे है का? मने तू हमार इज्जत आबरू के बारे मा नाहीं सोचत हयू का रे माई? अरे दादा रे दादा, यही नाते ये गुस्सान बाटे का एतना? जो हम कहि दियब कि हाँ हमहिन भेजे रहेन, तो अब्बे सारा गुस्सा हमरेन ऊपर उतार देई। नाहीं नाहीं दादा, हम काहे तीत बनी, वही मोटकी का फँसाए देइथन, बोल दीथन हम नाहीं भेजे रहेन, का जानी कब चली गए, हम जानी नाहीं पाएन। हाँ, अइसने बोल दीथन। कुछु काहे नाहीं बोलत है माई, काहे भेजे रही ओका? अरे बेटवा, हम का बोली, हम खुदे चौंकी हन कि मोटकी कब चली गए दादा, हम जानी नाहीं पाएन, बिना हमसे पूछे पछोरे। हम जानी नाहीं पाएन बेटवा कि उ खेते कब चली गए। जाने होतेन तो हम ओका रोकतेन ना, हम ओका जाए देतेन? हम खुदे लइके टिफिनिया आवतेन। ए बेटवा, बहुत दिन होइ गए ना, ओका कचरो नाहीं ना, यही नाते ओका ज्यादा मन बड़ी होइ गए बाटे। मने खूँटा यस हम दुआरे पर बैठी हन, बिना हमसे पूछे पछोरे वे कैसे चली गईन, कैसे घर से गोड़ निकारिन है वे? गाँव गढ़ी के मनइन का गए रहिन जनावे कि बुढ़िया और हमार मर्दा हमें मारत पीटत हैं, जनावे गए रहिन भतार काटो सबका। ठीक कहत हयू माई, सही कहत हयू। बहुत दिन होइ गए उन्हें प्रसाद नाहीं मिला ना, यही नाते बौराए गए बाटिन। रुकी जाओ, आवे दियो, आवे दियो, तब उन्हें लातन मुक्कन ना कचर देई, कचर, हाँ। हमार मर्द आइ गए हैं खेते से, चली पानी दइ दी, पी लिए, बहुत तेज से घाम होत बाटे, घमाए गए हुइहैं। ए हो, हलो पानी पी लियो, जुड़ाए जाओ। भाग यहाँ से मोटकी नहीं के, आए बाटिन पानी पियावे, पानी। अरे दादा रे दादा, करेजवा पर मार दीन एक लात खींच के। अरे बाप रे बाप, सांस फूलत है हमार। आह, आह, कहूँ मरी न जाई हम। अरे माई रे। मरती तो नाहीं है बझनियो, मरती तो नाहीं है कि हमरे से मुक्ति पाई। मरि ओराए जाओ, जोने हम अपने बेटवा के दूसर बियाह रचाई, हाँ, ओकरे लड़िका बच्चा हुए, बाप बने हमार बेटवा। का जनी कहाँ से कुलच्छनी बझनी हमरे घरे आइ गए। आह, आह, अरे दादा हो, अरे सासू अम्मा, ऐसे काहे बोलत है? अब हमार कौन गलती बाटे, हमरे लड़िके बच्चे भगवान नाहीं दियत है। अरे बाप रे बाप, ऐसे मार मार के हमार जनवा ले लेबो सब। अरे दादा हो, अरे मोरी माई, अरे मोरे दादा, आह, आह। अरे बाप रे बाप, नदिया के गाड़ू काहे मारत हो हमें? कौन गलती कइ दिहन दादा हम? काहे हमें मारत हो? आहा। अबहीं तो मोटकोना तुहें खाली हथवे से मारत हई, ज्यादा गुस्सा देवइबू ना तो ये फरुआ लइके दुई फाड़ कइ दियब, दुई हिस्सा कइ दियब तोहरे शरीरिया के, समझी मोटको? वही लायक हइये बाटिन ये बझनियो, हाँ, वही लायक हइये बाटिन। ऐसे तैसे ये नाहीं मरिहैं कि मरि ओराए जाए, हमरे सब छुट्टी पाई। ई बताओ रे बझनिया, तोहार हिम्मत कैसे भई खेते में आवे के, आए? मने गाँव मोहल्ला टोला का जनावा चाहत रहिउ कि हमरे ऊपर बहुत संकट बा, बहुत दुख बाटे, हम दुख के मारी हैं। नाहीं, हम तो खाना लइके आए रहन दिए और मूड़ी एकदम नीचे कइ के गएन है और नीचे कइ के आएन है। हम केहू से कुछ भी नाहीं कहेन है। लेकिन हमरे नाहीं समझ में आवत बे मोटको, तुहें कौन जरूरी रहा आवे के? माई से कहत हूँ, माई लेके आवत टिफिनिया, तू काहे आयु? हम अम्मा से कहेन है कि अम्मा टिफिनिया लइके जाओ, दे आओ, तो अम्मा कहिन है कि हमार गोड़ पिरात बाटे, हम नाहीं जाब, जा तू आपन दे आओ। और मूड़ी नीचे कइ के जाई, मूड़ी नीचे कइ के आयु। हम वैसने गएन है, वैसने आएन है। अम्मा से पूछो, हम उन्हीं का पहिले बोलेन है। माई, ई का कहत बाटे? ई तो कहत बाटे कि हम तूसे पूछे रहेन। अच्छा, नदिया के गाड़ू मेहरिया बोलत बाय तो तू ओकरे बतिया पर विश्वास करबो कि माई के बतिया पर विश्वास करबो? मने हम झूठ बोलत हई तब? हम कहत हन ना, हमसे नाहीं पूछिन है, का जनी कब चली गईन, हम जानिन नाहीं पाएन है, हम का झूठ बोलत हई? अरे बूढ़ा, काहे झूठ बोलत बाटिउ? काहे हमें मार खवावत हइउ? हम तोहरे लगा नाहीं आएन है कि लियो ले जाओ अम्मा टिफिनिया दे आओ। तुहिन तो कहिउ है हमार गोड़ पिरात है, हम नाहीं जाबे। हमें मार खवाए के तुहें का मिलत बाय बताओ? हमहू तो इंसान बाटी, तुहें तनको दया माया नाहीं लागत बाय बूढ़ा। अरे दादा रे, हमार बरवा छोड़ो। अरे बाप रे, हम सही बोलत हई, हम झूठ नाहीं बोलत हई। हम अम्मा से पूछ के गए रहे ना। खाए खाए के हमरे घरे तोरे चर्बी चढ़ा बाटे बझनियो, हमरे महतारी पूत में तू झगड़ा लगावत हयू। यही लागे, यही लागे तू हमरे घर से निकल जाओ, निकल जाओ, भाग हियाँ से, जा अपने बाप महतारी के घरे जाओ भाग के, हियाँ से भाग जाओ मोटकी। हाँ बेटवा, निकाल दे, एका अपने घर से निकाल दे और हम बिहाने के बिहान तोहार दूसर बियाह करवाइत हन। ई बझनिया का निकाल दे, जाए अपने बाप दादा के घरे, भागे हियाँ से। अरे नाही, नाही स्वामी, ऐसन ना करो हमरे नाहीं रखबे। लड़के बच्चे होत नाहीं है, का करब बाझिन बाझिन राख के? भेज दियो जाए, दूसर बियाह हम अपने बेटवा के करब, हमार बेटवा बाप बने, हम दादी बनब। नाही सासू अम्मा, नाही, ऐसन ना करो दादा, हमें ई घर से ना निकालो। हम तोहार रोज गोड़ धोई के पियब, तू जैसे कहबू हम वैसन रहबे। तू कहबू दिन है तो हम कहब दिन है, तू कहबू रात है तो हम कहब रात है। अम्मा, हमार बतिया मान लियो, हमें ना निकारो दादा, हमें ना निकारो। इहे शर्त पे मटकौना हम तुमका रहा दिया अभी घर मा। कैसन शर्त स्वामी? हमें कुल शर्त तोहार मंजूर बाटे। आज के बाद हम कब्बो, कब्बो हम घर से बहरे नाही निकलब स्वामी। जैसे कहबो हम वैसन रहबे। ऊ तो रहे का पड़े जैसे हमरे सब कहब, ऊ तो रहे का पड़े तुहैं, लेकिन एक शर्त और बाटे। तू अपने दादा भाई के लगे फोन लगाओ और कहाओ 50,000 रुपया दिए, 50,000 रुपया दिए हमें कैश, तब हम तुहका घर मा रहे दियब, नाही तो नाही रहे दियब। अब 50,000, 50,000 कहाँ से दिहे हमार भाई, बाप, दादा? कहाँ से दिहे इतना पैसा? उनके नाही बाटे, वे लोग के पास। हाँ स्वामी, रहम करो थोड़ा। नाही बाटे ना तोहरे बाप दादा के लगे, तो तू निकल जाओ, निकल जाओ, यही लागे घर से निकल जाओ हमरे। मोटकनो, फोन लगावत है कि खदेरी तुहे? जब खदेर दियब ना तो कब्बो जिंदगी में तुहे अपने दुआरे पर नाही आवे दियब, हमेशा हमेशा के लिए भेज दियब, हमेशा। नाही तो फोन लगाओ और कहा दहेज में गाड़ी नाही दिहे रही ना, तो गाड़ी के 50,000 रुपया दिहे आज बिहान मा। हाँ, जो फोन नाही लगैबू ना, तो यही लागे निकल जाओ घर से हमरे। ठीक है, जैसे आप लोग कहो, हम लगाई थन फोनवा। हेलो। हाँ बिटिया, कैसे बाय हाल चाल? गोड़ धरी थे बप्पा, ठीक बाटे हियाँ के हाल चाल। आपन बताओ, आपका तबीयत ठीक है ना? हाँ बिटिया, हमार ठीक बाय, तू ठीक है ना? हाँ बप्पा, हम बहुत ठीक है, एकदम ठीक है। इतने अच्छे घर में किहो है हमार बियाह, तो हम ठीक नहीं रहबे? एकदम ठीक है बप्पा। जमाई राजा कैसे हईन, हमार समधन कैसे हईन, सब भले है? हाँ बप्पा, सब ठीक है, भले है। हाँ बिटिया, ई बताओ, आज कैसे अपने बप्पा के याद आइ गे तुहैं? बप्पा, एक ठो काम रहा, कहा तो कही। एमा हिचकिचात काहे है बिटिया? बापे से कहत है, बापे से, केहू दूसरे से नाही। बोलो, का बात है? बप्पा, ई हमें ना 50,000 रुपया चाही बप्पा। 50,000? लेकिन काहे बिटिया, कौन ऐसन मुसीबत आए पड़ा बिटिया तोहरे ऊपरा? अब ई कुल ना पूछो बप्पा, खाली बस हमें चाही। अब बताओ, देबो कि नाही देबो? अरे बिटिया, अबहीं तो नाही बाटे, कब तक चाही? 2 से 3 दिन के अंदर। अरे, 2 से 3 दिन के अंदर अब हम 50,000 के व्यवस्था कहाँ से करी दादा? 2 से 3 दिन के अंदर, अरे बाप रे बाप, अब का करी? बिटिया, एक काम करो, 25,000 हम अबहीं 2 से 3 दिन के अंदर भेजवाई देई और 25,000 10 दिन के बाद करी व्यवस्था, तो नाही चली? अच्छा, 1 मिनट रुको बप्पा। हे हो, अबहीं बप्पा के लगे 25,000 रुपया बाटे, तो दुइये दिन में 25,000 लाई के दे दिहे और 25,000 कहत हईन, थोड़ा टाइम दे दियो। हाँ, हाँ, चली, चली, कहि दियो 25,000 रुपया लाई के दे दिहे और 25,000 रुपया 8-10 दिन में लाई के दे दिहे। बोलो ठीक बाय, चली दे दिहे। ठीक है। हाँ बप्पा, ठीक बाटे, तो 25,000 दुइ एक दिन में लाई के दे दियो और रहा 25,000, तो ओका थोड़े दिन में जल्दी व्यवस्था कर दिहो। ठीक है बिटिया, तो हम बिहाने आई थन 25,000 रुपया लइके, लेकिन बतायू नाही बिटिया कि का करबू तू 50,000 रुपया? बप्पा, दियत हो तो दियो, नाही तो ना दियो, लेकिन पूछो ना कि का करबू का नाही। अच्छा, अच्छा, ठीक बाय, गुस्साओ ना दादा, गुस्साओ ना, हम 25,000 लइके आवत है बिहान। बिहान हमार बप्पा लइके आवत है 25,000 रुपया। अब हमें ना निकालो ई घर से, हम ई घर में रहबे ना। हाँ ठीक है, अब नाही केहू निकाली। अब जाओ, जाओ जल्दी से चाय बनाए के लइके आओ, हमार मूड़ पिरात है। हाँ ठीक है, ठीक है, हम लइके आवत है चाय। लियो दमाद राम, ई 25,000 रुपया है और 25,000 के 10 दिन में व्यवस्था कई देबे। लाओ दियो। जल्दी ये व्यवस्था किहो समधी, देर ना लगायो। हाँ समधन, जितनी जल्दी हो सके उतनी जल्दी व्यवस्था हम करब। अब समधन नमस्ते, चली थन। अरे बप्पा रुको, चाय पानी पी लियो, खाना वाना खाए लियो, आज रुकी जाओ, तब जायो बिहान। नाही बिटिया, बहुत काम बा, जनबे करत हयू, तोहार भैया घरे रहबे नाही करते, कुल हमहिन का अकेले देखे सुने का पड़त है, साग सब्जी कुल हमहिन का लावे का पड़त है, तो रुकी नाही पाइब बिटिया, अगली बार आइब ना तो रुकब, ठीक है? अबहीं जाए दियो, बहुत देर होत है। अरे हमार बप्पा। अरे बिटिया, काहे इतना रोवत है दादा? कहियो हम आवत रहन तो नाही इतना रोवत रह्यू। कोनो तकलीफ बाटे का बिटिया? नाही बप्पा, ऐसन कुछु नाही है। बहुत दिन के बाद देखी थन ना, तो रोआई आई गे हमरे। और तो हमें कोनो तकलीफ नाही बाय। हम बहुत बहुत बहुते खुश है बप्पा। चलो बिटिया, खुश है, ई सुन के बहुत अच्छा लाग बिटिया। तब हम चली थन, आइब, जल्दी आइब। ठीक है बप्पा। अब खड़िन रहबू? गइन तोहार बप्पा, जाओ जल्दी से खाना पानी बनाओ। आओ, भूख लाग बाटे हमरे, जाओ जल्दी। ठीक है सासू अम्मा, जाइत हन। ए अंगनू बेटवा, ई बझिनिया के बपवा 25,000 रुपया और दइ दिए, ओकरे बाद इन्हें मोटकनो का ना ठिकाने लगाए दियो। अब बस बहुत होइ गए, मने जब मरी जाब तब नाती पोता के मुँह देखब आए, कब देखब हम? हमरो मन कहत है कि हमरे घर मा नन्ना मुन्ना कोनो लड़िका आवे, किलकारी गूंजे, हमें दादी दादी कहे, तुहें पापा पापा कहे। तोहर नाहीं मन कहत है बच्चा कि तुहें केहू पापा पापा कहि के बुलावे? अरे तो अम्मा का करी, जब मोटकी का भगवान नाहीं दियत लियत हइन कुछु, तो का करी बताओ? ऐसे तो हाथ पे हाथ धरे बैठा रहबो, कुछ ना कुछ तो करहिन का पड़े। ई मोटकी तो जाई नाहीं अपने मने नैहरे, एकर काम बजाए दियो बेटवा एक दिन। हाँ, रात बिरात सोई रहे, मुँह पे तकिया वकिया धई के डबोट के मार डाला जाए, चलो एक दिन। हाँ, मरी जाई ना तो ओकरे बाद तोहार दूसर बियाह करब, तब हमरे नाती पोता होइहैं। अरे अम्मा, तो शुभ काम मा देरी कैसे? आज रात का गेम बजाए दिया जाए। अरे नाही नाही बेटवा, पैसवा मिल जाए दियो 25,000 रुपया वो हो, तब ओकरे बाद मारा जाई। हाँ, तब मरी जाई तब बोल दिया जाए कि बीमार रही कइयो दिन से, तो खतम होइ गए, तबीयत खराब रहा। हाँ माई, ऐसने करा जाए, जाई हम पैसवा धे आई। हाँ हाँ बेटवा, पैसवा जाओ संभार के धे आओ। ए बेटवा आओ, सोई गए बाय मोटकी। लाओ माई, लाओ तकियवा दियो। ले बेटवा ले। हे माई हे, गोड़वा तू पकड़ गोड़वा, नाही तो अब्बई छटपट छटपट करी। मोटकनो नहीं के बझिन्नियो, आज तो तुहे हम अपने जिंदगी से टाटा बाय बाय करीथन, हमेशा हमेशा के लिए। फकरो बिलारिन खान, सियारिन बिलारिन खान, फकरो मोटकनो, केहू नाही आई कामे, ना तुहे केहू बचावे आई। दबाए दे बेटवा, दबाए दे, खूब जांगर लगाई के दबा। अब प्राणवा छोड़ी, आफत छूट गए जीव के हमरे, लेकिन एकर हिलब बंद नाही होत बाटे। आह! बंद होई गे बेटवा, बंद होई गे, गोड़वा हथवा हिलाइब, निकल गे लागत बा प्राणवा। हाँ माई, हमहू का अइसन लागत है। आई माई गॉड, ए ललका दीदी, ई तो कुल मिलके मार डालिन हो बड़की दीदी का। हाँ हो झिनका, अपने लोग बहुत लेट कइ दिया गए आवे मा। 10 मिनट और पहिले आवा गए होत ना, तो शायद अपने बड़की दीदी का अपने लोग बचाए लिया गए होत। हाँ ललका दीदी, हाय रे बाप रे बाप, हमरे बड़की दीदी का कुल मार डालिन। हाय रे दादा रे दादा, उनके खुद के मर्द और सास मिलके मार डालिन, लड़के बच्चे ना होए के कारण। अइसन भी दुनिया मा लोग पड़ा हिन रे दादा रे दादा, अरे बाप रे बाप। अरे हमार बड़की दीदी, हमरे सब कुछ ना कइ पाएन दादा तोहरे लिए। तुहे वादा किहे रहेन कि हम तुहे बचाए लियब, तुहे कुछु नहीं हुए दियब, सब कुछ ठीक होइ जाए। लेकिन कुछु नहीं कइ पाएन। अरे राम, अरे राम, निगर घटवे मार डालिन हमरे बड़की दीदी का ललका दीदी। अपने लोग कुछ नहीं कइ पाएन दादा, यही खातिर आए रहेन कि बड़की दीदी का पुलिस के नंबरवा दइ देई, जोने टॉर्चर वार्चर करे तो पुलिस उलिस का बुलाए लीहे। नाही हमरे सबका भी बुलाए लीहे, मने आपन नंबरवा दिए आए रहेन। अरे बाप रे बाप, ललका दीदी अपने लोग बहुत बड़ा गलती करा गए, काहे नाही थोड़े देर और पहिले आवा गए दादा। अपने लोग काहे नाही पहिले आवा गए, आधा घंटा पहिले। अरे झिनका, हमरे सबका थोड़े ना मालूम रहा कि कुल निगर घटवे मार डरिए। बहुत कटकरेजी हइन इन्हने, हत्यारा हइन हत्यारा। अब तो बिल्कुल नहीं छोड़ब इनका सबका हम। झिनका चल, चल पुलिस मा रिपोर्ट लिखवावा जाए कि सास और मर्द मिलके मार डालिन है, लड़के बच्चे ना होए के कारण गला घोट के मार डालिन है। आ चल जल्दी से। हे ललका दीदी, पहिले अपने सबका पुलिस मा रिपोर्ट लिखवावे का है और बड़की दीदी के माई दादा का भी बताए दिया जाए। चलो, चलो फोन कइके बताए दिया जाए कि मार डालिन उनके घरा वाले उनके बिटिया का दादा। हे माई, हे पिछवा देख। अरे दादा रे दादा, लागत है ई दोनों भतार काटिन देख लीन हमरे सबका कुल करत। अब इन्हने तो पुलिस का जरूर बतइहें भैया। चलो इन्हनों का मार दिया जाए। भाग झिनका भाग जल्दी से पुलिस के लगे, इन्हन का हमरे सब छोड़ब नाही आज। ए बेटवा, अब का होए हमरे सबके? इन्हने तो हमरे सबका देख लीन, चली गइन पुलिस मा रिपोर्ट लिखावे। अगर पुलिसवे आइ जइहें ना, तो हमरे सबका फांसी होए, फांसी। अब का करा जाए हमरे सब? माई, ई सब तोहरन गलती है, तुहिन हमें उकसायु है मोटकी का मारे के ताई। अगर पुलिस अइहें ना, तो हम कुल बताए दिया कि ई सब तुहिन किहू है, हम नाही। भैया बहिनी लोग, हम अपने करनी के सजा पाई गएन। जोने बेटवा के वंश बढ़ावे खातिर हम मरी जात रहेन, आज उहे हमें फंसाए दीस, हमें ना समझ पाइस दादा। ऐसे बेटवा रहे से अच्छा तो बे औलाद रहे, उहे अच्छा है। हम अपने पतुआ के साथे बहुत गलत किहन है। मेहरारू होए के बावजूद हम ओकर दुख दर्द नाही समझ पाएन है। हम अपने करनी के सजा पाई गएन। अगर आप सबका ई वीडियो अच्छा लाग और अपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबको बहुत बहुत धन्यवाद।